मोरे पिछवरवा लवंगिया कै पेड़वा हो, लवंगा चुआया आधी रात जी। मोरे पिछवरवा लवंगिया कै पेड़वा हो, लवंगा चुआया आधी रात जी। घोड़वा चढ़ना आए दुलहे कवना रामा, घोड़वा चढ़ना आए दुलहे कवना रामा, तोड़ै लवंगिया कै डाँड़ जी, तोड़ै लवंगिया कै डाँड़ जी। भीतरा से निकरिहैं सखियाँ सहेलियाँ हो, भीतरा से निकरिहैं सखियाँ सहेलियाँ हो, पूछै लागी दुलहे से बाती जी। भीतरा से निकरिहैं सखियाँ सहेलियाँ हो, पूछै लागी दुलहे से बात जी। केकर हवा दुलहे दुलरू से दुलरू हो, केकर हवा तू दामाद हो, केकर हवा दुलहे दुलरू से दुलरू हो, केकर हवा तू दामाद हो। ए बड़की जिज्जी। का हुआ दखिनहा? अरे जिज्जी, गायो बजायो बाद महिया हो, बुआ दुइनो जनी आइ गई हैं। चाउर और डाल दो जिज्जी, खाना बढ़ाई दियो। आय भवानी परई जाए, हमार बहिनी गजब न भय, यही बीच वनहू आए फाट परी हैं नहीं कहे। काउ कही हमार जिज्जी, कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत बाटे। जब बताओ बियाह वैसे हुअत बाटे, तो बूढ़ा कहिया अपने बहिन हिया, बुआ हिया, बिटिया हिया नेउते का जरूरत रहा? कौनो जरूरत रहा? अब बताओ कुल बिलानी हाल जिज्जी, खर्चा जौन होई तौन हमही को तुही के थामे के पड़ी खर्चा। आ हमार बहिनी, खर्चा जौन होई तौन तो देखबे करा जाई, लेकिन तब की जहिया से आए रही ना, वही दिन से हम ईयरफोन नहीं पाए ना है अपन। अरे हमार जिज्जी, भले बतायो तू, वही दिन से पियरका वाला पेटीकोट हम नहीं पायन। हिया ढारेन छत पर, हेरेन तोहरे कमरा में, अपने कमरा में, ललका जिज्जी कमरा में, सारा महिया, आ किचन में हिया ढारेन के होई तक छौटा उटा बनाई दी, कहूँ नहीं मिला। अरे हमार बहिनी तो लबेदू घर वाली हलिया होई गए। लबेदू के ठाने रहीन भागवत, तो लइके आइन कम से कम 50 ठो धोती। भाई आए रही मेहरारू, तो 50-60 धोती रहा, सबका देख हरती लइके आए रहीन। सबका दीहिन, पाँच छह धोती बचा। तो एक जनी वही में से भल रही, एक धोती निकाल के हियाँ धइ लिही अपने झुआरा महिया। और ओकरे बाद ई लबेदू क अम्मा उठी एक धोती उन्हें दीही, लेकिन भाई वह धरे रहे धोतिया, तो एक दुई मनई देखिन धोतिया उनके झोरवा महिया। बाद में जब वो चले लागी तो घर भर कहिन, "हे जीजी, लाओ चूरा भूजा कुछ दई दी तुहें, लाओ झोरवा में धई दी, झोरवा हींचे।" और वो अपनी लंग खींचे और घर वाले अपनी लंग खींचे। ठीक है कि धोतिया पे देखा जाई, लेकिन भाई साहब पूरा ताकत वा लगाए दिही झोरा छोरे महिया, चूरा भूजा नहीं लिही। बाद में लबेदू क अम्मा कहीं, "रहै दियो, जाए दियो।" तब लाई के थोड़े चूरा और भूजा और भेली और ढूंढी और लड्डू दिहिन वन्हे, तब वही लागे लइके गई। जाओ हमार जिज्जी, कामे काजे घर मा काव काव रखावे। अब भाई आई के भर जात ही, नात बात सब आई भर जात बाटे। और सबके नजर कौनो न कौनो सामानन पर रहत बाटे, जानियो। और अपना घर भर कामे में लाग रहो, वही में दाँव पाइन उठाए लीन चल दीन। अरे तब लबेदू क अम्मा एक दिन ऐसे बात पर तब कहे लागी, कहीं बहिनी जब जब हम काम काज ठानित है ना, हमरे घर के सामान अधियाई जात है। जाओ हमार जिज्जी, का करे बोलावे सस नाते बातन कहिया, सस मनइन कहिया। मजबूरी रहत है बहिनी, बोलावे के परत बाटे जानियो, ना बोलाओ तब मुँह फुलाई ले हैं कि हमें बोलैबे नाई करिन, और बोलाई लियो तो यह घाटे के रहो। हे जीजी, अब की तनी ध्यान राखे के बाटे जानियो, काहे से भाई हम अगर बहिरे करे लागेन, तू अंदर करे लागी, तो ध्यान राखे का, तो हम बहिरे राखब, तू अंदर राखे। और बाकी ललका जीजी तो तब से बीमार ही बाटी, अब जब तक काम काज न निपुट जाई तब तक वो बीमार रही हैं। सुनो दखिनहा सुनो, जौन खास खास सामान रहे बहिनी, तौन यहाँ कमरन धई के ताला मार दियो, और जितनी मिठाई बनी बाटे कुछ निकाल दियो बहिरे, और बाकी किचन में धई के ताला मार दियो, नहीं रसगुल्ला वसगुल्ला सब सफाई दे हैं बहिनी, अब केहू नहीं कहिए कि हम चार छह ठो खाएन हैं। जीजी हो, तू खाना संभारो, हम बहिरे कुल संभारी दे बाटे। अच्छा जिज्जी, हम चलित बाटे, तनी तू ध्यान राख्यो। अरे जिज्जी, मौसियो आवत बाटी ना, बूढ़ा नेवते बाटी। छोटकी मौसी कहे, मौसी बड़ी भगभेल्लर बाटी, कहे के नाई चाही। लड़कियन लइके आई हैं चार पाँच ठई, और कुल जूता चप्पल पहिरे रही हैं, वैसे कमरा में हई गई हैं, वैसे बिस्तरा कुल चढ़ा रही हैं, कहूँ बिस्तरा गील कइ दे हैं, कहूँ कुछू करी हैं, कहूँ कोनो सामान नुकसान करी हैं, हमार जिज्जी कचवाई दियत बाटी। जानी तो तनी भगभेल्लरा मौसी के देखियो तू। अरे राम हो, अरे बपई हो, ए जिज्जी, ए जिज्जी हो, चाय बनाओ तो चाय दे देतू, कुछ और दे देतू जिज्जी, खाए कहिया दवाइया खाए लेइत हमार जिज्जी। अरे दादा हो, लागत है अब नाई बचब। जिज्जी, ए जिज्जी। अरे बोलो, बोलो, सुनित बाटे, हम बहिर नाई है। अरे राम हो, अरे दादा हो, अब की तो नाई बचब जिज्जी। नाई, नाई, सुनो ई, जब तक बियाहवा निपट नाई जाई ललका, तब तक तू नाई ठिकाबो। और जब निपट जाई ना, तो दूसरन दिना टन टन होबो, दवाइयो सूट कई जाई। बहुत सही कहू जिज्जी, बहुत सही कहू, यही मारा हम लौट पड़ेन। काव कही, हमरे कुछ समझ में नाई आवत बाटे। हमरे गाँव में तो भतरा काटिन कुल कान केतना लगावे बझावे वाली बाटिन, अब हमें देख के और जरी जात ही। सुनो, सुनो, हमें कही हो ललका, हमें कही हो। हम तोहे का करे कहे जाई? अरे हम कुल भतरा काटिन के कहने जौन गौवा वाली ही, कान केतना हमसे जलन राखत ही। जैसे तू अपना जलन राखत हू सबसे, वैसे तू सबका जानत बाटियो। ए दखिनहा, हम तुहे नाई कही जानी के, हम गौवा वालन के कही तो बाटे जानी। तो हमरे बात इतना कुछ कही करो। हाँ, पता नहीं कान काहे में बहुत बेकार लागत है, ना हम झगड़ा करी ना हमसे कोई झगड़ा करो। बहुत हमें कानून न सिखाओ दखिनहा, जानी कि नहीं? तू है मनावा हो, जौन केहू से झगड़ा हो जात है, कोई कुकुरे बिलारी गरियावत रहू। हाँ, तो कुकुर बिलार है ना, जौन कुकुरे बिलारी के हम गरियावत रहन। ई खाली तहार बाधा रनई हुआ और कुछु नहीं। जानी कि ना, के कुकुरे बिलारी नहीं गरियावत दखिनहा। हे, हे, हमरे जियरम जौन हुअत है ना, तवन हम निकार दीत है, ऐसे कह दीत है जौन कहबे रहित है। हम नखड़ा कइ के सोई नाई रहित कि खाई ले और तान के सोई घर, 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 घर। कवन भतार काटी कहत रही? कवन भतार काटी कहत रही, हम नखड़ा कइ के सोइत है? हम काम नाई करित बाटे। नाई, नाई, ई बताओ, ना तोहरे बुखार है, ना तोहरे सूजन है, ना तू कहूँ गिरू परिउ, ना तोहरे कहूँ लाल करिया भय, तो तोहरे कैसे बीमारी पकड़ लिहिस? जैसे काम खतम होई, तैसे तू ठिकाई जाबो, जब तक काम रही, तब तक तोहार कुल बीमारी पकड़े रही। हाँ, हाँ, तो अब की कमवा के बदियो तक नाई ठिकाई ना, ठिकाई जाई तब कहो। अच्छा हे ललका दखिनहा, हे तोहरे दुइनो जनी का हम समझावत समझावत हारि गएन जानी। कामे काजे घर है, झगड़ा लड़ाई ना करो। जिज्जी हम झगड़ा नाई करी, लेकिन दखिनहा के देखत हू कैसन छुआए छुआए बोलती है। अब यह देखो जिज्जी, देखो इनका उल्टा पलटा बोलाई, हम काहे न छुआए छुआए हम बोलन बाटे। सुनो ललका सुनो, एतना मलेपन जे तुहू नाई है जानियो कि नाई, नाई गरहू गरहू काम कइ पावत हो, हल्लुक फुल्लुक तो काम कइ लिया करो कम से कम। हमार जिज्जी, हमरो जियरा बहुत छटपटात है कि हम काम करी, हम काम करी। सबका कमावा करत देखी तो हमरो जियरा छटपट छटपट करत है। लेकिन जिज्जी एक बात बताई दी, हम उठी त चली थे कुछ दूरिया ना तो हमरे चक्कर आवत बाटे, हमार मुड़वा ऐसा घुमनियात है, देहिया भर एतना टूटत पिरात है कि अब काउ कही हमार जिज्जी। अब जान लियो हुआ हनुमान जी नाई होई कि सीनवा चीर के दिखाई देई। ओहो, तो पहिले काहे नाई बतायू भला भा नहीं कहे। जाओ दखिनहा राजू चाचा हियाँ चली जाओ और कहि दियो चाचा से कि यहाँ चार पाँच बोतल ग्लूकोज चढ़ाई दिए और इनका दुख दलिद्दर होइ जाए दूर। अरे नहीं है हमार जिज्जी, दवाइया खाई थे हमार जिज्जी, कुछ आराम हमें देखात है ना, तो वही सहारे बैठी है हमार जिज्जी। 10, 15, 20 दिन में हमार जिज्जी एकदम से आराम हो जाई, दवाई से कंट्रोल हो जाई हमार जिज्जी। सुनो, सुनो ललका, बहुत ज्यादा हमें चूतिया बनावे के कोशिश करी भरना, एक बात तू जान लियो, जब तू दवाइया खाबो तब तो तू ठिकाबो, जब तू दवाइया नहीं खाती ठिकाबो का? निकोल निकोल दवाइया कुल धरे रहे, लाई के सलोनिया हमें कुल देखाई से जानी, मुठा भर दवाई रहा होई। बहुत सही कहत हो जिज्जी, बहुत सही कहत हो। ऐसे हमरे एक जनी भौजाई रही, उन्हें खाना बनावत कहती तो उनका जीव पिरात। हम रही पयो जब तक रहन बनाए उनाए, ओकरे बाद छोटकी बहिनिया रही। अब उहे तनी खर खर बाज गए वसे, तो भैया हमरे एक्का दिन उठाइन सोटा, हचक के मारिन वन है पाँच छह सोटा। ओकरे बाद से उनके कुल बीमारी बीमारी दूर होइ गया, खाना पानी बनावे लागी। और जब खाना ना बनावे लागी तो उनके कोनो बीमारी है नहीं। देखो जिज्जी, दखिनहा से तो कह दो बोले ना, पता नहीं कान काहे इनका उबड़ खाबड़ बतकही हमें बहुत बेकार लागत है। हाँ जिज्जी, हमार बतकही बेकार तो लगबे करी, लागी हमार बतकही बेकार, काहे से हम सही बोल दियाइत है, और जो सही बोल दियो तो केहू नाहीं बर्दाश्त होत। अच्छा हे भाई, झगड़ा ना करो, आपन आपन काम करो चली के। हम आपन काम करी थे, तू जाओ दखिनहा आपन काम करो, और ललका जौन तुहे करे के भाई तौन तू करो, तनी नाते बातन पर नजर रखियो। अरे जिज्जी, हम बीमारी के कहिके जान लो नाते बातन के पीछे पीछे घूमित है। अब की जब घर से कौनो सामान हेराई तब कहो जिज्जी। अरे तब हेराई का, अगर कौनो सामान हेराई गए ना तो हम उ सामानवा तोहार लाइक धइ लेब अपने कमर में। फिर तोहरे दोनों जनी बाजे लागियो। अच्छा जाओ, जाओ, जाओ ललका तू अपने काम में जाओ, दखिनहा तू अपने काम में जाओ।